भइया, बारिश के सीजन आइ गए। अब जइसे भइया पियरका मेघा उतरी अइहीं न, ओइसे भइया गउँवा गउँवा में दुइ चार ठे अइसन खुरापात, मेड़कटवा, मेड़छटवा भइया ओन्हना उतरी आइ जइहीं। जइसे रतिया भर भइया मेघे टर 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 कइके सोवे नाहीं देतेन, ओइसे भइया ई दिनवा भर मेड़छटवा, मेड़कटवा भइया कन्हवा पे फरसवा रख के न, कतौ एनकर पानी रोकिहीं, कतौ एनकर पानी कटिहीं, कतौ एनकर सड़क कटिहीं, कवन डाँड़ कवने मिलाइ लेई, कवन खेत कवने मिलाइ देई, केकर केतना छाँटि देई। इहाँ तक भइया तोहसे बतावत है, जवन 20-20 फीट क कच्ची सड़किया रहथिन, ओन्हनौ के भाई साहब काट काट के बरिसिया के सीजनवा में न खेतवा में मिलाइ देथिन। साइकिल तक ना जाए पावत मर्दवा, आदमी बिया सिया लेके जात है, छटक के गिर जात खेते में, जाना। अब बोलबा भाई त कहीं हमार खेत हउए, हम अपने खेत में मिलाए है, झगड़ा कइ लेइहीं। अब पता न भइया एकर कहिया जाँच होए त कहिया ई चौड़ी होए। काहे से कि भइया अपने देश में जवन एक बार सड़क बनि गे त बनि गे त बनि गे, उ भइया न मेंटेन होए न उ ओकर काम होए। त भइया मेड़कटवा मेड़छटवा बरिसिए त जोहत हेन भाई साहब। गउँवा में न आधा से ज्यादा झगड़ा के जर भइया खेतवा और दुअरवा हउए। जाने, बरिसिया के सीजनवा अउते भइया गउँवा में दुइ चार ठे अइसन रहत हेन खुरापात कि जवन उ भाई साहब पनिया नाहीं बहाइ देतेन मर्दवा, कहीं बारिश के पानी हमरे दुआरे से न जाए, तू पाइप लगाइ ला, हइसे लगाइ ला, तोहार बाप हइसे चला जात रहा, आ गोरू हमरे दुआरे न जहीं, तोहार गोरू खपसि देहेस, नाद कहाँ सरकाइ देहे, आय कुल किच्चा कइ देहे, हाँ, चप्पल पहिन के दहक देत है हमरे दुआरे दुआरे। अउर भइया थोड़ी थोड़ी बात पे पुलिस आइ जात है, लेखपाल आइ जात है, एनहू सबन के भइया चानी होइ जात है जाने। अब त समझतइ होबे। क्या बात है सर। इही नाते भइया लोग आपन घर दुआर अब गाँव में नाय बनवाए के चार कदम दूर बनवावत हैं। काहे से कि भइया गउँवा में अइसन खुरापात हैं जौन तोहे चैन से रहे नाय देइहीं। ई बरिसिए जोहत रहत हैं। जाना, जे जे वीडियो देखत उनसे हम बस इतना ही कहे चाहत है भइया कि बारिश के पानी के लिए भइया कृपा कइके झगड़ा मत किहा यार। जाना, एक दुइ महीना के बात हो भइया, बहत पानी निकल जाए, लेकिन गउँवा वाले भइया समझबे नाहीं करते हैं जाना। वीडियो अच्छा लगा हो भइया शेयर करा, कम से कम दुइ चार जने के भइया ई चीज समझ में आवे। बहुत बहुत धन्यवाद, लव you.